कहो पांड़े जी, तू नास भनई का यतना मतिमंद होइ गयो, तहार बुद्धि विवेक एकदम से धँसि गए। कहो, बताओ, नात रिश्तेदार का सभई छोड़ दिया था, तू वनहू का धइ के रगड़ डारो यही होली में, बिना मतलब के काम तू कइ डारो है। ई बात बर्दाश्त के बाहर है पांड़े जी, एका बताए जाइत है, एका खातिर भरपूर बवाल होई। आज होली जाग जाई, एका खूब निक के तू जान लिहो। हमने देखा ही है, वह बेचारे बिना कपड़ा लत्ता के भूखा पियासा गाँव के चारू लंग टहरत बाटे, केहू उन्हें चिन्हही के नाई तैयार है। ई कुल तुहे नीक लागत है पांड़े जी? ई बात बतकही बंद करो, पहले इन्हें कचर के मार ले दो हमें। ये बातिक मनई होबे न कराए। कई दाई कहे के परी का हमें, तोहरे सब बीच से हटो, पहले इन्हें हम काड़ी खबनी, कब करे बात न बात होई आगे कर। नाही हो जंजाली, तू थोड़ा देर रुको, पहले हमें माजरा जाने दिया। जवन चीज बात बतकही से हल हो जात है, तवन मार पीट से नाही हल होवत। तू थमा रहा थोड़ा देर, पहले हमें जाने दियो पूरा माजरा। हाँ बताओ पांड़े जी, काहे तू इनके साथ इतना बड़ा अत्याचार कर डारे हो, हाँ? आखिर हमें बोले देबो तब तो हम कुछ बताए पाई, तोरे सब अपने धइ के हूले बाटो। एक बात बताओ हमें, जैसा ये गाँव का रिश्तेदार हुए, अब अरबों खरबों के मेहरारू साथे लइके जात रहे, तो इन्हें भांग धतूर खाए पिए के का जरूरत है? कुछ जबरदस्ती थोड़ा इनके मुँह में ठूस दिया ना, हम अपने अरये मांग के पीन रहा तीन लोटा। जब पिए के बाद में इनके कुछ होश चेत रहबे न किहिस, तो हमार कौन गलती है? अब हमार रत्ती भर गलती है मामला में है, वह ना, एका साफ कहे दे एक बार। अब जवन मारे पीटे वाली बात है ना, इन्हें जंजाली का समझाए दिहो। हमार यक्का होरा थाम नाई पइहैं यार, उछिन्न होइ जइहैं यक्का झटका में का कहे दे एक बार। हम गजोधर पांड़े होई, गजोधर पांड़े। हमें हल्का फुल्का और कमजोर समझे गलती न कर दिया है या नहीं, बहुत भारी पड़ जाई गलती। अपने अरे भांग पी लिहिन तीन लोटा, वनका गलती लेता न है, हमरे ऊपर चढ़ा बैठा था बिना मतलब का। जैसा वो रिश्तेदार रहे, जब मांगे लागे, जब तब उन्हें इनकार कर दिया, तो ऊ ना कह पाई। वही रिश्तेदारी के अदब लिहाज कई के हम इन्हें दे दिहन जितना मांगिन। ओका पिए के बाद में जब उल जलूल हरकत करे लागे है, तब भाई गाँव के लड़के चिबिल्ला हुआ था। उहे चिबिलपन इनके साथे कई दिहिन थोर बहुत, तो वहन हमें का पकड़ लिहौ तोहरे सब। जाओ गौवा भरिया का पकड़ते हो नाई, सबसे पूछो काव काव के के किहिस है। हम ही अकेल नाई रहन, पूरा गाँव यह मामला में शामिल रहा। ना, ना, हमरे साथे जवन कुछ किहो तवन कर डारे हो, हमें वकर कौनो शिकवा शिकायत नाई है। हम गलती किहन, वकर फल हमें मिला। बाकी हमार मेहररुआ काहे गायब कर दियो दादा तोरे सब? ऊ हमें सौंप दियो नाई, हम यही लगा दे प्राण त्याग दियो बब्बा, यही मर जात का बताए देत है। वाह ले, देखा तो पांड़े जी, गवहिया बड़े संतोखी मनई बाटे। उनके साथे तोहरे सब जवन कुछ किहा, वन्हे कौनो शिकवा शिकायत नाई बा वकर कुल कर। अब एक काम करो भैया, उनका मेहरारू उनके हवाले कर दियो, बस जाए प्रेम से। अब उन्हें बहुत ढेर दुखी न करो भैया। न कुल वह मामला बा यहीं खत्म करे तैयार बाटे, तो भैया अब अपहार उनके साथे अब जास्ती न करो। नहीं काका, कौनी में बतुआए शुरू कर दिहा है तोहरे लोग हो, हाँ? जैसे गाँव गिराव के मनई का प्राथमिकता देबो कि गमहिया का लइका उड़ लेबो तोहरे सब हो? ए निकोलू भैया, 42 साल से रणापा खियवत रहे, मनई त छोड़ो, गाँव के आस पड़ोस में पियड़ पल्लव जीव जंतु जे केहू होइहैं, सबसे ये बिनती मातरव कर डारिन अपने बियाहे खातिर, लेकिन कहूँ सफल भये नाई। अब आज होली के दिने जब इनका मामला सुलझान है, तो तोहरे सब कहत हो मेहररुआ वापस कइ दिया जाए। जब गलतिया तब गवहिया के है बाटे, तब ओकर हर्जाना निकोलू भैया से वसूलबो तोहरे सब। जे गलती करे ते वका भोगाए, सीधा साधा हिसाब है। हम निकोलू भैया का इतना कलपे के बाद मेहरारू मिली है, तब ओका वापस करे वाला तब झकसा ना पाल मिली, एका साफ सुथरी बात कहे देत है। हाँ, बिल्कुल सही बात है। हम ना वापस कर पाइब, कौनो कर्मे ना वापस कर पाइब। वो अपने अरे हमरे साथे आए है, कुछ हम जबरदस्ती ना किया ना ओकरे साथे। मैं इनके बियाहवा के पहलवा से हमार यतना नीक हिसाब किताब चलत रहा ओकरे साथे, या बीचे में आए तब तो हमार बियाहवा नाई हो पाए। वह समय हम कुछ नाई कर पाए ना हमरे दादा के नाते, वही बिचवा में ठाड़ होइ गया रहा देवाल बन के, नाई तो हम छूट जाए, वही लगा दे बियाह गवन कैले है वही। अब तक 10-12 ठो लड़के होइ गए होते हमरे, तब नाई कर पाए ना, लेकिन भैया अब मौका मिल गए बा, तब अब हम एका बाँव नाई जाए देब, तोहरे सब खुश रहो चाहे रहो रिसिहा, ई निकोलू का फैसला होए। हे भगवान, कहाँ का जबरदस्ती हमरे साथे होत बा? मने हमार कुल कुल करम कइ डारे, गाँव के लड़के भर मिलके हमरे साथे जवन मन कहिस तवन किहिन। अब हमार मेहररुआ वाला पे ले आओ तोरे सब। कहित तो है, अब्बे तोहार नाव लइके यहीं प्राण त्याग देब हम, एक्को मिनट लागी नाहीं, एका जान लियो तोरे सब। ए देखा ससुर बहल्ला के, चुप ठाड़ा जहाँ ठाड़ा, बीसन लाठी मारब यक्कै करे। वह ससुर नहीं के कम कर, दलिद्र भूजा छोर, अताय पंछी बहल्ला। जब उ भांग धतूर और दारू शराब पिए लागे रहा तब नाहीं सोच पा रहा है का कुल। अब चुप्पे ठाड़ रहा, मुँह खोले भर ना, नाहीं मारब 20 ठो, अब गनब नाहीं यक्कौ। अरे अब रहा दे जंजाली, कुछु होइ जाए तो तोहार दमाद हुए भैया, उन्हें मारे पीटे के ना कहा। या तो वैसे उनके ऊपर इतना भारी दुख भारा परा है, गाज फाट परा है गाज, यही होली के शुभ अवसर पर। और ऊपर से तू मारे पीटे खरती कहत बाटे, यह मेर ना करो भाई, नहीं उनके जीव का बहुत ज्यादा कष्ट होइ जाए भैया। माने मारे पीटे के अगर वहीं कुछ बाकी बचा हुआ है तो उहो कुल कइ डारो तोरे सब, बल्कि गँउवा भर मिलकर मार पीट लियो, लेकिन मेहररुआ हमार हम्मे दे दियो भैया। काहे तोरे सब आखिर हम्मे मारी डारे लपटियान हो? यही मेर के मनई हम कहूँ देखे नहीं रहा आज तक। मने बताओ, पूरा पूर 12-14 घंटा कुछ बाकी न लगाइन है गाँव के मनई हमरे साथे जवन किहिन न होए वही नशा के हालत में। ओकरे बाद में गाँव भर मिलके हमरे गलती अब ठहरावत बाटे, ई नाहीं चले भरे खाए। हम जाब पुलिस में, यका मुकदमा लिखवाई, वैसे नाहीं जाए देब ई मामला। ना ना गवहिया, तू बात का दूसरी मेर में लिया था भैया। जैसा रणुआ आदमी हर गाँव में होत है, कुछ मनई चिविल्ला होत है हद से ज्यादा। अब उन्हें जब मौका मिल जात है तो भैया वह चुकते नाहीं। यमहन कुल लड़ के गलतिया तोहरे डंडियात है भैया, तो केहू का करे? जैसा तू ना तो नशा पत्ती किहे होते हो, अब ना यह मेर तोहरे साथे घटना घटत। यका कुल करे के पहले तुहें विचार करे के चाही। बिना विचारे जब तू यह मेर के हरकत कर डारे हो, तब भाई अब ओका पछताए का तुहीं के परी, अब केहू नाहीं तोहरे लंग से पछताई वछताई। ई एक तरफा वाला बात बर्दाश्त न करिहैं जंजाली, एका जाने रहो। जउ कुछ गलत किहो तोहरे सब मिलके, तब अब्बे हम पूरा गाँव फूँक दियब, एका बताए देत बा, चाहे उमरिया भर हमें जेहल काटे के पड़े। मैं देखा ही है, कुल कुल इनके बेचारू के साथे कइ डारिन, ओकरे बाद में चले है बात बतुआ। जैसा जब गलती कइन दिहिन या थोड़ बहुत जो नशा पत्ती कइ लिहे रहे, तब यह मेर का चाहत रहा तुहैं सबका, हाँ? फिर वह बुलटवासी बतकही चालू कर दिहो तोहरे सब, जस है, न हमार वाली सुनो, न इनके वाली, न केहू तीसरे वाली। सीधे सीधे मुलका का सामाने बुलाए लियो, जवन वह कहें, जस कहें, उहै कइ डारो। बस, यमहन और कुछ कहे सुने जरूरत है या नहीं है। हाँ, ई बात बिल्कुल सही कहत बाटे पांडे जी। बुलाओ निकोलू भैया, मुलका का बुलाओ, बुलाओ यहीं, जवन वह कहें तवन कइ डारो सब है। ना, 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 ई काम खतरा से खाली है नाहीं। हम मुलका हमारी मेहरारू है, हम वहाँ पब्लिक के बीच में उसको नहीं बुलाएंगे, बिल्कुल नहीं बुलाएंगे। तुहैं सबका जवन कुछ पूछे पछोरे को, तवन चल के हमरे मोहरे वहीं फरियाए लियो। हम अब कौनो खतरा मोल नाहीं लै सकित, मजबूरी समझो हमार। मने यक्कै रतिया में तोहार मेहरारू होई के दादा ऊ, हाँ, कहाँ ये तोहरा सब आखिर अंटाई नहीं है बतुआत हो। ई जबरे के राह कपारे पर ना चलाई दियब हम। हमरे गाँव में मनई बाटे, हम अब जाइत है हियाँ से, अब कम से कम 500 मनई लइके वापस आइब, का जाने रहब, यहाँ अब युद्ध चली मेहरारू खत्ती। तो कौनो नई बात थोड़ा होइ जाई हो गवहिया। आज से नहीं, आज काल से मेहरारू खातिर तमाम युद्ध लड़ा गए बा। एक ठो तुहूँ लड़ लियब। बाकी हमार तो कहब ई है कि तू ई युद्ध मार वो फौजदारी में ना बाझो। तनिका सोझे सोझ वनही से फरियाए लियो, जवन वो चाहे, जेकरे साथे रहे चाहे, तेकरे साथे वनही कइ दियो, यही में भलमनसाहत है भैया। बाकी मार युद्ध के है, कौनो फायदा वायदा है नाहीं। अब जौन ई एक्कै रतिया, एक्कै रतिया वाला चिल्लात बाटे तू, पांडे जी एक्कै निगाह में एक्कै मिनट में काम 35 कइ दिया था। तू तो रात भर कै मोहलत दइ देहे बाटे। अब यस है कुल मिलाए के एक बात हमार सुनो तू गवहिया, संतोख के पेड़े में फरत है अमृत। अब तू संतोख कइ डारो और कौनो राह नाहीं है भैया। अब जैसा अब भाई मेहरारू के बात है, जवन उ कही तौने होई, वो अपने मना से तो गए है निकोलू सथवा, केहू जोर जबरदस्ती थोड़ा के है बाय के साथ ये। नहीं, नहीं, इनके मन में जब तनिका भर शंका हुए, तो ये चला इनके सामाने कह दिया था, जवन कुछ पूछे पछुआरे के हुए, पूछ पछुआ लिया, वहीं फरियाए उठी सब। हाँ यार, सही है। चला, चला, तू वनही के सामने हमें लइके चला, वनही से हाथ गोड़ जोड़ी, बाकी तोरे सब पे तो हमें को नाहीं देखाई पड़त है।